दादा, काहे बहुत परेशान लागत है? अरे भैया, खेत नाई लागे के जोग है, जोताए नाई पावा है, सबके धान लाग गा। हमार देखो सब मयर परा है, कुल मयर परा है। अब भैया का करी, लड़कियाँ चार हैं, कुछ करत नाई है, जौन करी तौन हमहिन करी। अब भैया जिसे काम करा ली ना, आज तक पैसा दे नाई पावा है, तो यही से कोई सुनत नाई है और धान नाई लागे के जोग है। कौनो जुगाड़ बताओ भाई। लड़के हेर दे, कौनो में धनवा लाग जाए। लगवा दे भैया, धान बिकाई तब दे देबे पैसा। नाही, पैसा तो जे लगाई ते लेबे करी, तो पैसा के इंतजाम करे के परी। अरे तो इंतजाम करब फिर, और का देखा जाए। ठीक है, लड़के हम हेरित है। हाँ, हेरो भैया, धनवा लगवाई देऊ। हाँ, तो ठीक है भैया, लगवा दियो। ठीक है, हाँ। चलो फिर। ठीक है, चलो भैया। मनी राम, धनी राम का धान लगावे और सबके लगावा। हाँ, दादा का लगावे, बहुत झांट दादा जी। धान लगावे। अरे भैया, कहाँ जात? भैया, जाई थे धान लगावे। अरे, थोड़ा और लगावे रहा यार, लगा दे, हाँ। बताइयो कि का? अरे दादाजी बहुत परेशान है, इनके धान लगावे रहा, लाग नहीं है। इनके धान हम ना लगइबा। अरे लगा दियो। बहुत झांट है। अरे लगा दियो, पैसा हम देबै। अरे पैसा हम देबै, लगवा दियो। ना हाली खेत जोतावे, ना हाली पैसा दे। अरे खेत जोताई नहीं पर हमरे सामने जोताई नहीं जाए। अंगूठा थोड़ी आता है। अंगूठा धर दिया तो निकली है ना। अरे भैया, परब हमरे सामने जोताई नहीं है, पैसा के जिम्मेदार हम हैं। चलो धान लगवा दियो। अरे चलो, तुम्हरे जिम्मे जाई। लगा दियो पुतऊ, लगा दियो, कौनो में हमरो गरीब आदमी। 1200 रुपये दे दियो। जिम्मे जाई सब। अरे दे देबे यार, रुपया खातिर परेशान हो। पड़ा है। अरे दे देबे पैसा। चलो दादा, चलो खेते चलो। हाँ, चलो। भैया। सुना, सुना, हल्ला न मचाओ। अरे जोताई नहीं, जोता परा है। देख लियो चला। हिम्मत से पानी भर दीन का, जोता। अरे तो पानी न जोता जाए, झूरन जोता जाए। बियाह लगावे समय आएगा तो मार कटाई मौज आए, हम ना लगे, ना लगे। नहीं यार। अरे उधर खाले चलो, पहले खाले चलिए, हाँ, कहाँ चलावत हो? या देखो, इम्मा हम धान ना लगाई में जाता। काहे, का होइगा? देखो कितने पथरा पड़े हैं। अरे तो रोड किनारे खेत है, पथरा में रही तो का रही? अंगूठा में लागी तो अंगूठा छूट काट जाए। अरे भाई, ये भाई। भैया जो। ये तुम्हारा बीन के फेंकबे, हाँ? हाँ, भैया। आओ, आओ भैया, लगा दो। अरे पिलके दे। या, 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 बढ़िया लागत भैया। हाँ, पिलके दे। वाह, गोड़े ना गोड़ा। कहाँ लगाई है? हेलुआ में। अरे, कौनो में लगाई दो, उनके धान लागी जाए। देख ले, तुम पी बार में ना गड़िया। देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन काटे रो रो के रात गोरी मायके में बस। ये जा, ये का घर दिखात है, लगा दियो। चलो फिर लगा रहे हैं, मार रही है। ठीक है, ऐसे नहीं करो, बियाड़ वाड़ के, बियाड़ लेके आओ, तो लगा। हाँ, हाँ, चलो भैया, चलो। बियाड़ ले आयो, पानी ले आयो, तुमका सबका पियावत है। हाँ, हाँ। हाँ, चलो। छेना लाओ, छेना। वाह, मार डायो काका। मानो नहीं। दादा, पानी न लेहे लाते, पनियो पिए के लिए नहीं था। अभी लेके पानी कहाँ से आना जाए, तो पानी ना आवा, बताओ। गेहूं में के झुराएगा पनिया। ये पानी में कुछ झुराएगा। झुराए दो तुम। दादा, धान देख लियो, खेत लाग गा। लाग गा? हाँ, अतरी देर पर आया हो पानी लेके। प्यासन मरे जात है भैया, भगारिया में कुल पानी आ भरा है, काहे ना प्यादी हो रहा? अरे तो मुँह तलबक पानी पी लिए। अरे तो पहले पीती, प्यास उनके कम परत तो हम आवत नहीं रहन बाद में, है अतनार बरान रहे तुम्हारे लड़के। हाँ। देखी वो भैया पी के देख लियो, जा लगाई नहीं बढ़िया। भैया, ठेकेदार, यहाँ आओ, दौड़ के आओ, यहाँ आओ। का है दादा? अरे दादा, ई धान आ लगाए है, सब चौपट करा दी हो। का होइगा? का होइगा? हाँ। हम भैया पैसा एक न देबे। का होइगा दादा? हाँ। अरे देखो भैया, या देखो, एक एक हाथ पर धान लगाई है, अतरा बीघा बीघा धान लगवायो है। अरे कौनो में लगवा दी, 4 घंटे में लौट के आवे घर से, ये अपने घर से लेके अरे भाई बताओ, पानी ना आए रहेगा, सब पानी का होइगा, कहूँ काट दे मड़भरिया के हमका लागत। लड़के प्यासे है तो पीहे ना पानी। अरे भैया, 200 रुपया घंटा पानी का हम दीन है, पानी की के खेत में कटा दी? अरे पी गए लड़के, 4 घंटा बाद कुछ सुखाएगा, कुछ पी गए। पानी पी गए तो मटिया काहे नहीं खा ले? यहाँ खा लेती, माटी खा लेती तो कहाँ लगा देती धान? नहीं भैया, हम पैसा न देबे। हमार यही सबसे बाद में लाग है, अगर हम ईमानदार हो, पैसा देत हो तो सबसे पहले हमरो लाग जात, हम पैसा न देब। यही से मने तुमका बेईमान बता लड़के मिलत है, वही कहा जो बेईमान, हम पैसा, हाँ, हाँ, हम पैसा न देबे। तो उखवा देब, रोटोवेटर चलवा देब इमा। अरे रिकॉर्ड दे देबे, उखवा दे, है ना? रिकॉर्ड का करवा दे? बतावा है, पानी लगावा रहा। नाबालिग लड़के लाग लगाई नहीं है, तुमका जेल पहुंचवा देबे उनका। ये नाबालिग लगाई नहीं है, तो चले जाए जेल के यहाँ। काहे नाबालिग रहे तो काहे मंजूरी करे आए? न दे पैसा। हाँ, पैसा न दे। चलो ठीक है, आपको बताइए। पैसा न दे भाई, ये दादा जी, एक हाथ, डेढ़ हाथ धान लगाइन है। काहे, का कहते, कुछ कहते हैं? कहत हैं बीरा लगाए दीन, पनिया में कोई खेत में काट दीन। का करी, प्यास जोर लाग रही तो हम सबको मिलके वहाँ बढ़िया पी लिया। तो कहत रहे माटी खाई लेती, तो हम कहेन माटी खाई लेती, लगौती कहाँ? हाँ, तो वहाँ घमुआ तेज होता है, पहली बात थोड़ा आधा झुराएगा, आधा पी गया। अब वो पैसा नहीं दिए, कहा ना पैसा ना दे, पैसा दिए रहो तो हमारे सबसे बाद में लागा। तुम्हरे जिम्मे जाई ठेकेदार, तुम हाँ बोलो, तुम ही तो पैसा लिए। अरे जिम्मेदार हम ना भाई, और एक दुई बात कहबे दिया है, दिया है, ना दिया है तो कौनो में जुगाड़ कीन दे। 2 रुपये लेबे, हम कही था कि ना कही थे दुई चार और थाने चौकी तक जा। थाने तो चौकी तक? हाँ, हम वो तक कही थे दुई चार रुपये रहा। लागत है, रुपइवा पाई गए ठेकेदार, वो नहीं ले लिए, लिए नहीं। कही ना तुम जो ना हमका पकड़ लेके चले गए, हम कहते ना जब दादा करे। हाँ, हाँ, तो कर लियो। नहीं रख लिए ठेकेदार पैसा, ये तो चलो दादाजी से ली चलो। जो ठेकेदार पर आ रही है हमका। ठेकेदार काहे करो है? धान हमार लगाया है। और का दादा, एक अतना बीरर बीरर 1.5 हाथ, 2-2 हाथ पर धान लागत है। अंगूर पर दादा धान है। चार चार अंगूर पर है, सब कोई मुराही देखे हो तो कन बजार आदमी में धान वान नहीं लागत है। नहीं लागत। हाँ, इमें धान नहीं लागत है, जाओ पैसा ना देबे। चार चार अंगूर पर। चाहे अपने बप्पा को बुला लो, चाहे अम्मा को बुला लो, पैसा ना देबे भैया। पैसा ले लिया। पैसा एक ना देबे। पैसा तू ले ले। अगर हम पैसा देत होई तो हमार धान सबसे पीछे ना लागत। चाहे तुम 1 रुपया जहाँ जहाँ चले गए। 1 रुपया ना देबे, तमाकू मांग मांग खाई थे हम, रुपया तुमका देबे, जाओ। तो अठन्नी अठन्नी दो तुमका। मुराही ना छांटो, भाग के जाओ। पैसा दे दे। ना, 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 हमारे धान रेगा के डाले, खेत रेगा के डाले, आगे जाओ, चाहे जाओ। भागो, भागो, फिर से पैसा ले, भागो, भागो, नहीं तो सब है। पैसा नहीं ले, सब पैसे खाओ, सब लाइन दियो, तुम सब लाइन दियो, खेत रेगा कह के धई दियो दादा। अरे हम तुमने सबके खेत में राउंड अप छोड़ देबे। हाय दोस्तों, आप कैसे हैं आप लोग? साजन किंग साजन यूट्यूब चैनल हमारा जरूर देखें और लाइक और सब्सक्राइब जरूर करें। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम।